आजकल के मेहरारू 90% अपने आदमी के आदत बदले चाहत हिन। बस यह इतना? बात तो सही बा ई। आजकल के 90% मनसेधू आपन मेहरारू बदले चाहत हैं। केहू नाई बाटे। भाग ले बेटा, भाग। कहाँ चले आ? भैया, दो जने रहन और सथवा यार, पता नहीं कहाँ चला गए भाई छोड़ के हमका। चलिए, एकर जल्दी से बाल ले। कहत है। का भाई? हमरे जेब में एको रुपया हइये नाई बा। तो जेब में पैसे ना बा? ना। तू इतना मायूस ना हुआ, ठीक बा? चला, तोका हम पैसा देत ही। चला, आवा, आवा जल्दी जल्दी। अरे, तो हियाँ का करे लिया आया होती है? तोका पैसवा देबी ना। आवा, और आवा। का भैया? खड़ा रही बस तू। हाँ? ले। होइ गया ना 200 रुपया? अरे, 200 रुपया होइ गया तो इतना पैसा वो ऊपरी में माटी में मून मून रखा जाता है। अरे, वो हम चोराए के था भी ना रखे रहे कि कब इमरजेंसी में काम दे। अच्छा। चला जा, अब कहा जिन हमरे लगे पैसा ना बा, ठीक बा? ना, हमरे लगे पैसा होइ गया है। हाँ। सुना। का बा? कहाँ चले? टोक दिहू, होइ गई तसल्ली तोहरे, ट्रेन छूट जेता हमार। तू परदेस जात बाटे का? परदेस? वो तोहरे मारा जाए पाउब तो परदेस चला जाब तो हियाँ जौन बर्तनवा के साफ करे, हैं? खनवा के बनाए? अरे तो फिर बैग वैग लेके कहाँ जात बाटे? जात ही कुंभ नहाए। सही में? हाँ। हमहू चलब, रुक जा 1 मिनट, जाई हम बैग ले आई बस। कहाँ तू जाबू भैया? हुआँ मतलब वो आदमी जात है जे बहुत पाप करे रहत है, पाप धोवे जात है। हम पापी ही, हम जाते पाप धोवे, और तू तो पाप करतू ना है। तू कैसे जान ले हम पाप ना करीता? यही जौन पियरवा पूछत रहा, एका रमऊ काका के हम जमीन उचार के लाए ही, ठीक बा? और जौन पैसो तोका दीन ही, हाँ। एका तोरे जेबिया चोरा चोरा हमें रखे रहे, शॉपिंग भी ना। और बूढ़ा बूढ़ा जौन कल झगड़ो भा है, हाँ, हाँ। फालतू है, हाँ। ओका हमें झगड़ो लगवाए रहे। अच्छा। हाँ, और उनके चटकीला भौजी के जौन उपरिया चोरी भय गरियावत रही नी, हाँ, हाँ। ओका हमें चोराए के लाए ही। अब हमसे ज्यादा पाप के करे होए, बतावा? अरे बस कर तू, बतावा ले, पूरा गांव में चोरी तुहिन करत है, का मतलब है? हाँ, तो पाप करत ही ना हम। हाँ, तो हम पापी आदमी ना जाते, तोका जाए के जरूरत ना, समझू कि ना? तो काहे काहे पापी आदमी जात है हुआँ? हाँ, वैसे नहीं कहे। तू ना जाए बा, हमार 200 रुपया निकाला। अरे, 200 रुपया कथक निकाली, बताओ, बैठी हमरे तो, हमरे जेबिया से निकाले रहो। तो तोका जाए के ना बा, बता देते ही हम। चला चुम्मार के अंदर। ए पाड़ी, हमार तोहार हालत एक्कै जैसा बा। तू अपने महतारी से परेशान और हम अपने मेहरारू से परेशान हैं। तू अपने महतारी से यह बिना परेशानी है कि तोहार महतारी तोहका छोड़ के भाग गए, और हम अपने मेहरारू से यह बिना परेशान है कि हमार मेहरारू हमका छोड़ता ही नहीं बा। बताओ का करी दोनों जने, अब तुहिन बतावा, हैं? का बा, का ऐसी बतलात बाट्या? अरे, अब तोसी बतलाए ला हइये ना, न त बेजुबान जानवर से बतलाए ली कम से कम, हैं? का हम तोका उल्टा सीधा कुछ बोलित का है? नाही, कहाँ हमका बोलत हूँ? आओ पाड़ी, आओ, आओ। एक बात बताई तोका? का? आजकल के मेहरारू 90% अपने आदमी के आदत बदले चाहत हिन। बस यह इतना? बात तो सही बा ई। आजकल के 90% मनसेधू आपन मेहरारू बदले चाहत है। का मतलब बा, तू हमका छोड़ देबे, आय? तू हमको छोड़बे, आय? कहाँ छोड़ छाड़ देब, जब छोड़े पाउब तब छोड़ देब, कि वैसे बताओ या तू। अच्छा, एक बात बतावा। का? शादीशुदा इंसान के पहचान का होत है? तोका ई नाई पता बाटे? हाँ। मेहरारू के गले में मंगलसूत्र लटका होए और मनसेधू के मुँह लटका होए, तो जान ला दुइनो शादीशुदा हैं, जैसे कि हम। कहाँ के दमे हम तो मुँह ना लटकाए ही? अरे लटके आ, कतौ आवे जाए देती नाई बाटू, ढंग से रहे सहे देती नाई बाटू, जहाँ जाबे पीछे पीछे लगी रहबू। कौनो जिंदगी है हमार, नरक होइ गया है। का तो ये मौकली आए, चला। कतौ ना जाए। नहीं कहा सबेरे उठ जाए, निराय गोड़ ले का बेड़ी चढ़ावे चाहे। बाबू हो। का बारे? 1000 रुपया दे दे। का होई? जाब कुंभ नहाए मेला। अरे कुंभ जात यहाँ नहाए? हाँ। और आलू एक पेड़िया के चढ़ाए? आए के बाद चढ़ा देब, 2 दिन बाद। आए के बाद ना आए, आलू के पेड़ी चढ़ा ले, ओकरे बाद गेहूं खाद छीटे के है, सब छीट ले, तो आराम शाम तक जाया। आजे हम अबहीं जाब। अबहीं ना जाए के है। शाम तक की कमो न हो पाई, ये लाग गया 2 दिन चढ़ावे वाली पेड़िया। तू हमका कवायद बताओ, या हम कहा तो एक महीना के मेला है, चला जाया कौनो दिन। ना यार, सब गाँव वाले जाता, हम अजुए जाब। अरे हम कहती गाँव कहाँ करबे? अरे सथवत चाही जाए भी ना। देखा सड़वाइन, तोहरा दीदी बहुत ज्यादा भाई शक करत ही। कतौ जाइन नहीं देती। हाँ, मूड खराब रहत है। अब हुआँ तैयार रहे, हम कहे तुहूँ चलती आ जाओ, नाटक कुछ, चला चला, हमहू साथ है। हाँ। कहो। का बा? सड़ुआइनो चलती है, कहाँ ना है? मूड ना खराब करे, बता देत ही तोहका हम। तने देर रखा सड़ुआइन, गाँव पिचाली आई है। अब पूछत काहे मारत आ यार? यार तू जले पे नमक छिड़कत आ यार, मारब ना तो और का करबे? मेहरारू ऐसे ना जाए देती है यार, जौन आटे पीछे पीछे लगी है, कहती है, "हमहू के लियाई चला, हमहू के लियाई चला।" आ यार, एमा अच्छी बात यार, लिया चलबे तो सही रहे। का सही रहे? वह निहात यार चले न पावर, रजाई फाड़ बान है। हैं? अपन खर्चा है ये ना, मेहरारू के लिया चली। अब पता चला कौनो दुकान पे जौन आटे देखी कौनो सामान, हैं? ओकरे बाद धड़ाके ओलिया बना दी 4-6 हजार का बिल, तो पैसवा तू देबे? हम का देबे? का हमार मेहरारू नहीं का? हाँ, तो तोहार मेहरारू नहीं तो चुप्पा ही रह, न लिया जाब, न जाबे करब। वैसे खर्चवा देब, लेकिन सड़ुआइन लिया चलबे तो। हम कहते भाई, उठा के लकड़िया मुँह में डाल देब, बता देता ही। हम बताई? का? हमरे बाबू ना जा देता है यार। हाँ, तो बहुत सही भा, बहुत सही भा, जिन जा भैया। लेकिन हम तो जाब। कबे कैसे जाबे जब जाइन ना देता है तो? अरे यार, हमरे पास जुगाड़ है ना। कौन जुगाड़? चोरा के चला। हाँ यार, लुकवाए के मतलब मेहरारू बताए तो हम कतौ ना जाते ही, जा घरे में आराम चुप्पे से निकल ले। बाद में जानी जी का करी? बाद में जानी जी का करी? बात सही कहा था गुरु। तू चलबे ना? हम तो जाबे करब यार। तो एक काम करा, चला दोनों जने चोरा के निकला जाए। आगे मिले हो रास्ता में। ठीक है, जा। No, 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 no. क्यों ना बात है? भाग ले बेटा, भाग। कहाँ चले? कतौ ना जात ही। ई तो कुछ कुछ औसती है, हमरा मेहरारू का आँखिया है। हम इस तरह तो जा ही न पाउब। ए, बहुत चालाक बनत हन। कुंभ नहाए जाए बिना चुप्पे चुप्पे निकलत रहन, सोचत रहन हमार मेहरारू देखती ना बा। रुक जा, तोका हम बताई तबहीं। हेलो गूगल, हमका ई जानकारी चाही कि महाकुंभ नहाए जाए बिना पति का कैसे मनाई? फालतू का सवाल करोगी तो फोन से निकल कर मारेंगे। कहा तही? का भा? तू जा जौन आटा धनिया के पाती लेहे आवा, और हम चलते ही आलू उबाले। आज जौन आटा आलू चटनी खावा जाए। पनिया भर दी तो जाई। अरे पनिया ओनिया हम भर देब, काहे परेशान है? जा खेत से लेके आओ जल्दी तू। अच्छा चला ठीक हो जाता। हाँ, जा। ललका ही आलू बैठाया। अरे ललका ही बैठा देब जा। ठीक। अब बात सही बनी है। जा तू धनिया के पाती लावे और हम एक निकल ली नहाए। बैग लेकिन लइके ना निकरब, बैग यह है ना सुड्ढी। चलता है पद्दुआ से 2000 रुपया लेबै, तो एक सेट कपड़ा ले बढ़िया, जूता लइ लेबै, ओकरे बाद एक ही बैग। जा तू अब धनिया के पाती लाए, चटनी न पीसत रहबे। अरे पद्दू भाईवा, तोहरे लगे जाते ही रहे यार, हमका 2000 रुपया दे देते हैं। उहे निहाद है, काना दादा ओंक दे दे, वही तोरे मीठी बोलिए पर। नाम तो लेता है पद्दू, तोका चाही पैसे? अरे यार भैया, नाराज काहे होता है यार, पदारस भाई यार, पैसा। नमो काहे उल्टा सीधा लेत है फिर? अरे यार, सब यही चिल्लात हन पद्दू, पद्दू, तो हमहू कह दिन का दिक्कत भाई? हाँ, पद्दू जिन कहा ओकरा, पदारस कहा ओकरा, समझे? हाँ, पदारस भैया, हमका 2000 रुपया दे दे। बस 2000? बस 2000। 20% ब्याज लागे। ओ, बढ़ा दे। और का? ए भाई, दे भाई, पहले 10% लेत रहे। अरे, तब बढ़ाए दिन, ले खो ले भाई, नहीं जिन ले, समझे? नहीं दे यार, जरूरी है, जाते कुंभ नहाए की। एक बात कही, बुरा ना मनबे? बुरा माने वाला नहीं, तब माना। कहो, एक नोट यार फाड़ डाला तू यार, एक फटाई हमका दे दे यार, जोड़ के चला ले। ले। बस, हाँ, अब 2000 दे। तू कहत रहे यार, इतना पैसा पावत है कहाँ से? काहे बताई? अरे हमहू सथवा रख लेता यार, हमहू ऐसे तोरी खान होइ जाइत और का। अरे मेहनत करी त कमाई त बता दूंगा, मशीन हमरे घर में छापी थी। चला ठीक है, एक 50 रुपये को चाय पी लेबे जोड़ के। ए भैया, हमका यार हमरे घरे पहुँचाए दे यार। के है तू? भैया, आदमी है यार। कैसे तू ये हेरा गया तू? और घर के कहाँ गए सब? भैया, दो जने रहन और सथवा यार, पता नहीं कहाँ चला गए भाई, छोड़ के हमका, हमका घरे पहुँचाए दे यार। हाँ, ठीक है, ठीक है, रोवा ना, रोवा ना, रोवा ना। नंबर बताओ। भैया, नंबर वो लिखो। 7518। 7518। 209030। 209030। के नंबर I? भैया, जौन सथवा रहने यार। के सथवा? नाम बताओ, के रहने? तोहार पापा रहन, तोहार भैया रहन, के रहने? गाँव के लौंडा रहन भाई, हमका छोड़ के चला गया। लौंडे का तो ये होबे करे हटू। हाँ, रुक बे। हाँ, गंडिया दिया। हेलो। हाँ, हेलो, कहाँ बाटे यार? हेराइ गया है, एक घंटा से रहता ही। भैया यार, हम यही मेलवा में बाटे यार, जौन यार ढेर भिड़िया बाटे। अरे, वही भिड़िया में थमाऊ है मेलवा में। अरे, यहाँ लाइट लाग गया भैया। अरे, लाइट तो कुल लाग गया मेलवा में, कौन लाइट लगे यहाँ? अरे यार, चार लाइट लाग गया, जौने खंभा के आरी बगली है हम। चला, हेरत रहा हम, हमहू हेरत है, मिल जात तो कहाँ कतौ। ए भाई, हमका दूसरे भाई छोड़ चला गया, पता नहीं कौने मुँह। जहाँ नहाता है, वहीं मिला, वहीं आवा। भाई, ये नहा ढेर दूरी में बाटे। अरे, तो का करे आगे आगे भाग गया, जब पता ना रहा। बा, मेहरारू बगैर बताए आए हुए भा, माँ मेहरारू का का सोचे। रोवा जिन, हमहू हेरवा, 2-3 मिनट हेरवावत है। ठीक है। बात भय? बात भय बा, पता नहीं कहाँ बाटेन यार। का कहे ने? का था? रोवा ना, रोवा ना, रोवा ना, आवत हुई जाओ ये। का बताया कि कहाँ है? बताए तो लाइट लाग गया, वही है यार। तो लाइट हर जगह लगी, कहाँ तुमका हेरबे तू, जौन है? का बताया, बताओ तो सेक्टर 18 वहाँ में जौन है। इस सेक्टर 18 यार? और का? का बताई यार? तुमका बता दे, सेक्टर 18 में है, ठीक है? हमार यार, असल में मोबाइलियो यार, चोरी होइ गया यार। कैसे? वो पहुड़ा रहे भा, कहाँ से कौन हाल निकाल लइ गया। और घूमा मेला, मेला घूमे आए बाटेन। यार, हम अपने मेहरारू को इतना बतला देते हैं यार। अरे, घर जाके बतला ले का, हम बहुत भा बाटे। चला, नंबर बोल। लिखा बात, 93। 93। 20। 20। 90। 90। 18। 18। ओकरे यार, मगर 56 रहने। हाँ, घंटी जाती है। हेलो, हाँ, देखा, बात करें तुमसे। हाँ, जल्दी होता। हेलो, जानू, हम कुंभ मेला चला आए, ये भुलाइ गया है। भागत रहन, छोड़ के चला गया आदमी का। मेला घूमे है ससुर, जब इतना रात ना आवा करा। अरे, आज कैसे आए? अब स्टेशन के रास्ता ना पता बा। तो परेशान ना हो जाता, परेशान ना हो, उन्होंने परेशान ना करा उनका, ठीक है? ठीक है कि नहीं भैया, मिला का था, परेशान ना हो तो काम छोड़ दे। चला, ठीक। रोवा ना लेकिन, चला आवत नहीं, आवत हम। बच्ची भाई आवत हाँ, परेशान ना हुआ। ए भैया, हमका यार स्टेशन तक छोड़ देते भाई बस। इसलिए बहुत दूर बाटे। अरे तो यार भाई, कोनो साधन बुक कर दे यार। चल, चल भैया, चल। चला भैया। चल, आओ, सारे।